बाबू, संभार के, चढ़ान बहुत बा। ए ससुर, जिंदगी बीत गई है चढ़ाई उतरे में, चला। अरे रोक रे। अरे बाबू। अरे साले, आगे से रोक रे। दे, दे, मरता बा। अरे उठाओ रे। कहत रहे बाबू, संभार के, संभार के। अरे गोड़ फूट गिरे। चुप रहता मर्दवा। अरे देख, हमार घुटना फूट गिरे। ए गोलुआ मम्मी। अरे हमरे बपई, कैसे गिर परेन हो? अरे ढेंगलाइ गे, जो ते पैसा लियो पहले। कैसन पैसा? अरे जवन कलिया गहनवा बेच के देहे है। अच्छा। ई बुढ़ऊ देख पाए हन कि गहना गुरिया बेचे है, फोर कुछ ना हाथ गोड़। जाबू बहस करबू। हाँ, लई आवत है। ये भगवान, क्या जुल्म है। हे बाबू। हाँ। गोलुआ मम्मी के पैसा लियावे, हम जाते तनी गप्पू के यहाँ से गाड़ी लेके आवत है। अरे, ले, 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 हाँ। हाँ, ठीक बा, लेटा रहा। हे, हे, गप्पू बाबू। का है? अरे, तनी आपन गाड़ी दे दे तू, हमरे बाबू के चोट लग गई बे, जाते हॉस्पिटल लिया के। अरे, हम तोका गाड़ी देबे नहीं करब आपन। अच्छा। अरे, कैसन पटीदार हो तू, मुसीबत में काम नहीं देत हो। बात तो सही है। एक दिन हमहू गाड़ी खरीदब। हाँ, हाँ, बाप मरा अनियारे, बेटवा के नाम पावर हाउस। जा गाड़ी खरीद ले। देखाउब हम, देखाउब एक दिन। दे पैसा रे। कहाँ गल हला छोड़ के तब तक इनका? अरे गा रहे गप्पुआ बस गाड़ी मांगे, देहेस नाई। ना दिहिन है, अब उनका जरूरत न लगी। अरे न देही त का बाबू ऐसे पड़ा रही, हम इन्हें कन्हैया लेके जाते दवाई देवा, ठीक बा? रुक जा, हम कपड़ा पहन के आवत है। बाबू 1 मिनट लेटा रहे। आओ तई। चलो बाबू। हाँ, चल रे, चल। गाड़ी ना देही ना? नाही, घोड़ैया हो, घोड़ैया। अरे राम हो। चला भैया, और हॉस्पिटल यही है ना? हाँ भैया। ए, पतोही केतना पैसा देबे? अरे 40,000, जितने प्लस्तरवा लागे। तबहीं तोका गाड़ी ना देहेस ना पड़ोसनिया? हाँ, ना देहेस। चल पहले गाड़ी ले। अरे बाबू, 40,000 में कौन गाड़ी आए मर्दवा? अरे ते ससुर चल के पूछे में का भव तो होत का? बात तो सही है। हाँ, चला पहले पूछी, चला। चला। खड़ा रहा बाबू। जे पूछ। नमस्ते भैया। नमस्ते भैया। हम कहत रहे भैया, हमके कौनो गाड़ी होई ते दे देता। गाड़ी ले ले भैया, का बात बा? हमरे बाबू आज गिर गया, इनकर गोड़ टूट गया, अरे दवाई बिना। पटीदार से गाड़ी मांगे, नाही देहेन, इज्जत का सवाल बा भैया, कौनो गाड़ी दे आज। अरे वैष्णो ऑटो सेल्स के रहते गाड़ी ना पावत है? हाँ भैया, बाबू कहेन चल पूछ, बजट में दे भाई कौनो। भैया, उत्तर प्रदेश सबसे सस्ती गाड़ी बेचे वाली एजेंसी बा। हाँ। यार देखा। क्या बात है सर। चानी बा, सोना बा, हीरा बा, हीरा बेचे थे, हीरा, हीरा। अच्छा। ही? हाँ। भैया, बजटवा कैसे दे है? 35,500, 41,500 और 42,500 में हीरा बा, हीरा बा गुरु, हीरा। क्या बात है। अरे भैया, तब यही के बारे में बतावा, का खासियत बा, यही दे दे। Waterproof motor, music system, touch से स्टार्ट, रिमोट से स्टार्ट, चाबी से स्टार्ट, तीन तरीके से स्टार्ट होगी। ब्लूटूथ कनेक्टिविटी की सुविधा है, लेग गार्ड लगा हुआ है, चारों तरफ स्टील का लेग गार्ड लगा हुआ है, लेडीज फुटरेस्ट लगा हुआ है, 55 की फुल स्पीड है, डिस्क ब्रेक है, एलॉय व्हील है, सेंटर लॉकिंग की सुविधा है, लिथियम आयन की सबसे मजबूत बैटरी, LFP, दगने फटने का कोई चांस नहीं है, LFP का सेल लगा हुआ है। और इस बैटरी के साथ 60 वोल्ट, 32 AH, 17 किलो वजन की बैटरी के साथ ये गाड़ी 42,500 रुपए की मैं दे रहा हूँ। क्या बात है सर। पूरा भारत में LFP cell में इतनी सुविधा के साथ किसी भी जिले में, किसी भी एजेंसी में स्कूटर आप पता कर लीजिएगा, इस सुविधा के साथ अगर इस रेट में मिल जाएगी तो गाड़ी लेने हमारे यहाँ मत आइएगा। और जिस रेट में मिलेगी उस रेट से मैं 25,000 रुपया सस्ता गाड़ी आपको दूंगा। यही गाड़ी आपको मार्केट में 70,000, 75,000 रुपए में LFP cell lithium की बैटरी में मिलेगी। सबसे मजबूत बैटरी होती है गुरु, इसको फटने दगने का चांस 0% होता है। क्या बात है सर। एक नंबर हीरा बेचे थे, हीरा। ले ले। भैया देखत है? दे लियावा, लियावा, लियावा। 2,000 रुपया कम बा, हम दे देबै। चला, दे दे, दे दे भैया। हाँ। पहिले जा दादा बैठा, अब तोके दवाई दरपट जरूरत न परी। इहै तोहार दवाई दरपट रहा। हाँ। हाँ। भैया, हम तो ले लिहा 42,500 में। अगर भैया आपो सबके बढ़िया स्कूटी टच वाली और भैया म्यूजिक सिस्टम चाहे तो माँ वैष्णो ऑटो सेल्स मलहनी चला आवे। बाबू हमार अब एकदम ठीक होइ जाई और पड़ोसी के भैया देख ला जलाए के छोड़ब। चलाए दे, स्कूटी चलावे तो भैया ले ले जा, बहुत फायदे में रहबे। चला बाबू। हाँ बाबू। हाँ।